आवा बताई तोका। खबरदार से, खबरदार से, जे लड़की लिया के अगर घर में घुसे के कोशिश किहा, तो हमसे बुरा केउ न होए। अब तू हमार बेटवा ना हो, ये जान ला, हमरे लिए मर चुका है, तू मर चुका है। अरे माई, बियाह कइके लेके आए बाटी, कोर्ट मैरिज कराए के लेके आए बाटी। बेटवा, तू लड़की भगाए के लेके आए बाटा, अब तू हमार बेटवा ना हो, तू अफल परा, तू जा कतौ अंतई आपन हेरा, आ कतौ अंतई आपन घर बसावा, हियाँ ना आए। जब तू अपने मन से बियाह केहे बाटा, सब कुछ केहे बाटा, ते अपने मन से जा वहीं कतौ। गाँव वाले हमका तोका देखत हैं, लेकिन डेराऊ जिन, काहे से कि हम तोहसे कोर्ट मैरिज कहे ही, कोर्ट मैरिज, कौनो प्रकार के दिक्कत ना है ना। अब तू हमार हो, हम तहार ही, भले तोका भगाए के लावत ही। चलत ही अपने घरे लेके, अपने माई बाप के मनाई लेबई। गाँव वाले से हम डेरात नाई ही, तू हमार साथ जिन छोड़े बस। तहार साथ तो हम सात जनम में न छोड़ब, दुनिया छोड़ देबे, लेकिन तहार साथ हम न छोड़ब। हमार नाम ढकेलू है, ढकेलू। गाँव वाले सब टुकुर टुकुर ले देखत हा कि यह देखा भगाए के ले आई है लड़की। तो गाँव वाले के देखे दा ना, देखे से का होता, केहू कुछ उखाड़ लेही का? अरे कोर्ट मैरिज केहे, सरकारी बियाह है, सरकारी बियाह। केहू परेशान करही तो एक्के फोन करबे, पुलिस आए जही और उठा के लेके चला जही टांग के। हमार तहार प्रेम कहानी अमर रहे, अमर। अगर तहार माई बाप हमका घरे में न रखी तब का करबा? कैसे न रखी? हमका पैदा केहेन, आधा हिस्सा हमार है। यह नाते अगर न रखी तो आधा हम बंटवाई लेब पुलिस बोलाई के। रखे के पड़े, काहे से कि हम कोर्ट मैरिज तो कइके लेके चलत ही, अपने मर्जी से बियाह केहे बाटी। आ अगर अपने माई बाप कहा करे, हमार कहा ना करे, तो हमसे बुरा केहू होए ना, एका जान ल्या। काहे से कोर्ट मैरिज शादी है, कोर्ट मैरिज। अब तू हमार पत्नी हो, हम तहार पति ही, कौनो टेंशन जिन लहो। तहार परेशानी हमार परेशानी, हमार परेशानी तहार परेशानी। हमार तहार 5 साल का प्यार मोहब्बत चलत रहा, आज कोर्ट मैरिज होइ गई। हम अपन तोहरे नाते घर छोड़ के चली आए, अपने माई बाप से बिना बताए। ओका हम जानत ही, तू हमसे बहुत प्यार करत रहो, हमहू तोसे करत रहे। अब दिक्कत जिन ला, अब तो कोर्ट मैरिज होइ गई बाटे, अब कौनो परेशानी ना है ना। हमार माई बाप जबरदस्ती अंते बियाह करत रहेन, लेकिन हम करे ना आए। तोहरे एक फोन में हम चली आए तोहरे लगे। अब कौनो प्रकार के दिक्कत ना है ना, कोर्ट मैरिज भई है, सरकारी बियाह। अगर केहू परेशान करे ना तो सरकार है, खुद संभाल ले। हे ललका, हे ललका, ई नंदू के बेटौना ढकेलुआ है ना, देखा हो, आ देखा लड़की भगा के ले आए बाटे। अउ देखा, हमका लागत है बियाह कइके लौटा है का? अहे गोरका, इहे त रहा, इहे त रहा जौन लड़की भगाए के लेके आए बाटे ढकेलुआ, नंदू का बेटौना। हाँ, यही के तो खूब देखत है, यही के बारे में कितना सब परेशान रहेन, एकर माई बाप खूब परेशान रहेन। अब देखा वह कोर्ट मैरिज कराए के लेके आवत वही लड़किया के। अच्छा, लफड़वा यही विषय में चलत रहा का? और का, और का, इहे या ढकेलुआ देखत है, तनिको लाज शरम बा नाई, सीना चौड़ा केहे, वो देखा कोर्ट मैरिज कराए के बीचों बीच गांव में के लियाई आवत बा। ए सखी, कोर्ट मैरिज जब करावा जात है ना, वो सरकारी बियाह होत है, आ जे बोलत है ना, वो जेल जात है। और का बहिनी, के बोले? अरे, आजकल के जवन समय आइ गवा, माई बाप के तनिको इज्जत ना आए ना, तनिको इज्जत ना। बतावा, ये भतार काटो अपने माई बाप को छोड़ के एकरे भगवती गाड़े के साथे, ये बतावा, कोर्ट मैरिज कराए के चलत हैं सीना ताने, तनिको लाज शरम बा नाई। का हो ढकेलू बेटवा, बियाह कइके लौटा है का हो? हाँ छेदी काका, कोर्ट मैरिज कइके लौटा ही, कोर्ट मैरिज। अच्छा, ए यहिन का, का नाम बा इनकर? काका, इनकर नाम परिता नाम है, परिता। अच्छा, ए यहाँ परिता, इन्हीं के प्यार में पागल होइ गया रहा बेटवा। तहार माई बाप इतना बढ़िया अंते शादी करत रहन, दहेज वहेज खूब पहुँचा, और तू इनके पीछे पगलाए गया है बेटवा। का उपाया? कुछ ना है ना। अरे छेदी काका, हम दहेज देखब? अरे हम अपने मर्जी से बियाह केहे बाटी। हाँ, हमार लव मैरिज बियाह है, लव मैरिज। ठीक है बेटवा, जवन कहा तवन सही करा, लेकिन अपने माई बाप का सर नीचा कइ दिहा, बस इतनी बात बा। एमे सर नीचा करे वाली कौन बात बा? अरे हम प्यार केहे रहे, कौनो जवन है तकरार थोड़ी केहे रहे। हाँ, हाँ, हम प्यार केहे रहे, प्यार। हाँ, अगर हमसे बियाह ना करते ना, तो ये जान ला बहुत दिक्कत में पड़ जाते। काहे से कि प्यार हमसे केहे रहे, बियाह केहू और से करते, ये हम हो नहीं देत। वाह देखा वाह, अब इन्हें जब इतनी बोलत यहिन, तो घरे में जइहीं तो कैसे रहे देही सबका। मोटका जिज्जी यहिन आपन झेलिहैं हुई। हाँ, काहे से कि उनकर देवर रहन ना, ढकेलू देवर रहन। कोर्ट मैरिज के शादी में केहू कुछ कहू ना सकते। आज झगड़ा करे ना, उ जेल जाए, जेल। काका, हम तनिको ना गलत कहे ही। हम कोर्ट मैरिज कइके लावत ही, सरकारी बियाह, ठीक बा, एग्रीमेंट भा बाटे। तब तो ठीक है बेटवा, लेकिन ये दहेज ना पाया बस। दहेज हमका चाहबो न करे काका, हम जहाँ चाहे आपन बियाह कहे अपने मर्जी से, चाहे लड़की भगाए होई, चाहे जौन कहे होई, रखत वही अपने घरे में। उ तो सही है बेटवा, लेकिन जब तहार माई बाप रखे तब ना, बहुत गुस्सान है, यही जान ल्या। एक काम करी, जाई काका के जल्दी से बताई दे कि ढकेलू लड़की भगाए के लेके आई यहाँ कोर्ट मैरिज कइ के, जाई जल्दी से। हमका तो डराई लागत बा, तहार माई बाप हमका लागत बा घर में घुसे न देही। अरे हमरे माई बाप के चिंता ना करा, हमार माई बाप बहुत नीक हन, जौन हम कहब उहे करिहीं। बशर्ते हमरे खिलाफ यहाँ नाते रहन है कि हमार शादी अंते करते, हम करे ना तोहरे चक्कर में। हमहू के देखा ता तोहरे चक्कर में अपन घर दुआर छोड़ के आई है, कुछ उल्टा सीधा हो ना पावे। कुछ ना होए उल्टा सीधा, घबरा जिन। आजकल तनिको लाज शरम बा नाय। झट से जवन है पता न कवन गोली खियाए देही लड़कियन कि अपने माई बाप का प्यार छोड़ के लड़कियन फरार हो जात है। बतावा ना, 10 साल का, 20 साल का माई बाप का मोहब्बत एक महीना में सब तोड़ के चली जात है। जा बेटवा, अब तो जौन करे के रहा कइ लिहा। इन्हें ज्यादा बोले या बोलवाए कौनो फायदा बा ना। जा घरे तू अब लियाई के। कहो काका, ई ढकेलुआ ही लड़की के जौन है प्यार में पागल भरा है। का कहा तू पतोह, का कहा तू? आजकल के लड़कियन ना अपने मन के होई गए हैं, यह जान ल्या। जहाँ एकर माई बाप बियाह करावत हन, उ तो लड़किया खूब साफ रही है, खूब गोर रही, निक रही है, आ दहेजो खूब पावत रहन। का करबू पतोह, जब पागल सवार होत है ना तो ऐसने होई जात हन। अपने माई बाप कहा केहू ना करतन। कलयुग बहुत आगे होई गया, घोर कलयुग। चला हो, हमसे तोसे का, आपन वही झेलिहैं झेलवइहैं। यही होत है कि यह गौना में ऐसा ऐसा कांड हो। चलो हो सखी, आओ चली अपने सब घरे पानी लेके, दुनियादारी जा भुलाए। अगर तमाशा देखे के हो तो तुरंत ढकेलू के लगे जा। चला हमहू आवत ही। हाँ हाँ ललका, चला पानी धे के झट से चली ढकेलू घरे। चला ठीक है, ठीक है, जल्दी चला। काका, काका, ए काकी, ए मोटका जिज्जी, जल्दी घर से निकरा। का भा रे कलुआ, का भा, केतना चिल्लात है रे? का भा कल्लू, का भा? अरे काकी, ढकेलू जवन है कोर्ट मैरिज कराई के एक लड़की लेके आवत हा, बियाह कइके लौटा हा, आ घरे लेके आवत हा। ओकर सारे के इतनी मजाल, हाँ? हमार छोट भाई है, तो एकर मतलब सार अपने मन करे। आवई, आवई भगवती गाड़ू, आवई, आवई बताई थोन का। अगर घरे में घुसाई देब ना तब तो रही लेके, हाँ? घरे में घुसाई न देबे। हे, बनवरिया, घरे में घुसे जिन दे, गिराए के मारे एका जान ले। अगर घरे में घुसे के कोशिश करे तो। माई, तै चिंता जिन कर, तै चिंता जिन कर, पहले लिया के ते आवे सार। घर घेर ले, ए मोटकी, घर घेरे रहो, आ घरे में घुसे ना देख बाटे, कौनो कीमत पे ना आए। ऐसन लड़का हम ही समझब कि हमरे एक्के लड़के हैं बनवारी, हाँ? और हमार लड़के मर गए, वो फर पड़न। हम ऐसन लड़के के चेहरा ना देखे चाहे। अब इतना बढ़िया कतो अंते शादी करत रहे हैं, दहेज वहेज मिलत खूब। आ ये जौन है अपने मन से लड़की भगा के लेके आवत है, कोर्ट मैरिज कराए के। आवा, आवा बताई तोका। खबरदार से, खबरदार से, जो लड़की लिया के अगर घर में घुसे के कोशिश किया, तो हमसे बुरा केउ न होए। अब तू हमार बेटवा ना हो, ये जान ला, हमरे लिए मर चुका है, तू मर चुका है। अरे माई, बियाह कइके लेके आई बाटी, कोर्ट मैरिज कराए के लेके आई बाटी। बेटवा, तू लड़की भगा के लेके आई बाटा, अब तू हमार बेटवा ना हो, तू फल परा, तू जा कतौ अंतई आपन हेरा, आ कतौ अंतई आपन घर बसावा, हियाँ ना आए। जब तू अपने मन से बियाह केहे बाटे, सब कुछ केहे बाटे, ते अपने मन से जा वहीं कतौ अंते घर बनाए के रहा। आ हमरे घरे में घुसबा तो ठीक ना, इनका जान ले। का इनकर हिस्सा ना इनका? तू सब जबरदस्ती करता हो। कोर्ट मैरिज कराए है, हमसे प्यार मोहब्बत केहे रहन। इनके लिए हम अपने माई बाप को छोड़ देहे बाटी। जब तू अपने माई बाप को छोड़ सकत हो तो केका ना छोड़ सकतू तू? जब तू अपने माई बाप को नाई भऊ तो केका होबू तू? तू हमरे घरे के लायक ना हो। तू निकल जाए यहीं लागे, यहीं लागे। आ घरे में घुसे के कोशिश जिन किहा ढकेलू, मैं हाथ गोड़ तोड़ दे बेटवा, एका जान ला। हम भुलाई जा तू हमार बेटवा है। भलाई यहीं बा, तू ये घरे में घुसे जिन। माई, माई, घरे में घुसे न पावे। बेटवा, हमार सबके नाक निकुरा कुल कटाई दिहे हा तू, पूरे गांव में बेइज्जत कराई दिहे हा। गांव वाले जइ ना ते कहा तहा, वह देखा उनकर फलाने के बेटौना ऐसे ऐसे कह के आवत बाटे। तू बेटवा चला जा, हाथ जोड़त ही, चला जा हमार घर दुआर छोड़ के, यहाँ घर में जिन घुस्या। माई, का हमार हिस्सा नाई ना? एका बताओ, हमार हिस्सा नाई ना? हिस्सा लेबा सारे, हिस्सा? मारब गाड़ी चार लात। सारे हिस्सा उहीं जाला, उहीं लड़की घरे। सारे। तू चुप रहा भैया, तू तो चाहत है कि हम घर छोड़ के चला जाई, कुल अकेले हड़प ल्या, ओका हम सब जानते ही। हड़प नाई बेटवा, तू ऐसे काम किहा अपने मन से, जब तू हमरे मर्जी से बियाह नाई करा, तो इहे जाला तू यहाँ घर में घुसा जिन। जब तू अपने मर्जी से बियाह किहे यहाँ जहाँ, जा उहीं किहाँ रहा, हियाँ नाई। अब देखा, अब देखा, खूब झगड़ा मचत बाटे, अब मजा आवत बाटे देखे में। गजब देखा, जवन हो लड़किया आई बा कोर्ट मैरिज कराई, वो कपर कपर बोलत बा। आधा हिस्सा एनहू का, एका जान ले जाया। हाँ, मनई के नाई घुसाई दे जा, तहार लड़किया है, ठीक बा? आधा हिस्सा बा, ना दे जाबा, तो हम सब थाना जाब, अदालत जाब। एका जान ला, पुलिस कचहरी सब करबे, सब कुछ जेल जाबा वहीं। कोर्ट मैरिज कराए है, कौनो भाग के नाई आई है। एका जान ले जा, मजबूर जिन कर जा, बता देते हैं। अरे भाई, हम पुलिस बुलाओ बहनी फोन करके। ओ देखा, बड़की दावा के जोर बनी है, धमकी कड़की देती है। तहार धमकी कड़की हमका काम न करे, बताई देते ही। एका जान लो, जाए कोई, जैसे अपने माई बाप के साथे किहे हो, वही जाए करा। हमरे साथे करबू ना, धक झोटा घसीटब ना, निपुरिन जाबू। जो बहने ये चपर चपर बोलती हैं, बतावा आगे कैसे करी, पूरा घर उजाड़ के रख दे हैं। तनिको लाज शरम बा नाई इनके, तनिको लाज शरम बा नाई। आ देवर तू, इतना बढ़िया तहार जौना शादी हम सब तय करत रहे, हाँ, वो दहेज खूब मिलत, गाड़ी मिलत, घोड़ा मिलत, हाँ, लेकिन वह नाई करा, यहाँ करियंडा के पीछे जौना है तू पड़ा है। ये देखा भतार काटा, करियंडा तो कहू जिन, बता देते ही, हाँ, तू बड़ी गोरी हू, बड़ी गोरी हू, करियंडा नहीं की। भाभी देखा, लड़ाई जिन करत जा, हम सब कोर्ट मैरिज कराए बाटी। अबहीं एक फोन करब ना तो पुलिस आ जाए, हम ना चाहत है घर में पुलिस आवे। एक जान ले जा, अगर तू सब हमरे साथे ना रहे चाहत है तो एक काम करा, एक कमरा हमका सब दे दे, हम सब रह लेबे। सारे एक कमरा, एक कमरा का सारे सुई के नोक तक न देबे, आ हट के चले जाए यहाँ दुआरे से। कमरा का हकदार तब रहा जब तू हमरे सब मर्जी से बियाह करता। सारे तू लड़की भगाए के लेके आए बाटा, का सोचा कि घरे चलब, आरती उतरिहैं, पूजा होए हमार? हाँ, सारे वहीं से लौट जा, पूरा गांव में नाक कटाए है, बेइज्जती होत है यहाँ घरे के। भैया, एम्हे कौन बेइज्जती? अरे हम प्यार किहे, मोहब्बत किहे, वहीं से बियाह करे, तो एम्हे कौन है बतावा? तोका दहेज लालच पड़ी बाटे, हाँ? जैसे अपने बियाह में दहेज ले ले, हाँ? हम लालची ना होई भैया, अपने मर्जी से बियाह किहे बाटे, कौनो जवन आए लाठी ना चलाए ही। कुछ ना है, बड़की दावक जोर भई हो ना, ई दावक जोर तहार काम ना दे, एका बता देते हैं हम तोका भतार काटो। रजनी का घोर के पियाई दे हैं हमरे लड़का के, बतावा इनके बस में हो गई बा। तोहरे लड़का ता हमरे पीछे पड़ा है, हमरे प्यार में पागल भा, हाँ? तोहरे लड़कवा, तू का घोर के पियाए रहो जौन ता लड़कवा हमरे प्यार में पागल भा, हमरे साथे बियाह कर लेस। कुछ ना है, कुछ ना है, तू यहाँ घरे में रह नहीं पाबो, तू निकला यहाँ से, तोका रहे नहीं देबे। तू जेठान लागा ना, तो जेठान की नाई रहा, है क्या बता देते हैं। नहीं अभी हमका जानतू नहीं, हम तू ही से हरामी मेहरारू ही। अरे बाप रे बाप, क्या देखा? हाँ, ये हरामी पनिया चले ना। हाँ, हम रहे न देब, चाहे जौन हो जाए, बिल्कुल रहे न देब। मजा आवत बा, मजा आवत बा। हाँ, बनवारी के अम्मा दूसरे घरे खूब मजा लेती रही ना। अब चला, हम सब मजा लेब। तू सब भतार काटो लोग, का झांकत हो? हमरे घरे में बवाल खड़ा बाटे, तू सब मजा लेती हो। हट के चले जाओ भतार काटो लोग। अरे जात ही का? हाँ? हाँ, जाब तबे का तोरे दुआरो खड़ी रहब का? बोलती हो बड़की गपर गपर। चल, चल गोरकी चल। हट जा, हट जा हमरे दुआरे से। आई हन मजा लेती है नहीं है। देख ले भैया लोग, ऐसन लड़कन, ऐसन बिटियन के जौन है का किया जाए। अपने मन से बियाह किहे हैं, बतावा, हम बियाह अंते तय किहे रहे, ये अपने मन से लड़की भगाए के लेके आई यहाँ कोर्ट मैरिज कराई के, रखी कि ना रखी, कमेंटो में लिख के बतावा जाया। और हमरे चैनल को सब्सक्राइब कर जाया, आगे पार्ट 2 लेके आउब एकर, तब एकरे बाद देखा जाया का होए का ना है। हाँ, ऐसे ही मजेदार वीडियो लेके आवत रहा। तब तक के लिए नमस्कार भैया, जय हिंद, जय भारत।